से चला, आराम से, आराम से। अरे, अरे, पकड़ो, छोड़। अरे दीदी, का हो गल? अरे, छोड़। हेलो। कैसे छाड़े लागे? राखी मांगे, राखी बांधे वाला तो कहत रहे कि भैया के भेज दे। बतावा, कह देनी कि चावल लेते आया। अभी कैसे हम लेके जाबै चावल? एक तो हमसे उठतौ नाई बाटे। काली भैया के भेज दाते, एक बोरिया भर दे होई चपहार के एकदम, लेके गए होते न, एक महीना खाए होते। हाँ, और हमरे जिम्मे कह देनी तो हमसे, अरे माई रे माई, बुढ़वा लौटतौ नाई बाटे, कहाँ गयल हउआ? अगर बुढ़वा लौट जाता तो उसे पैसवा ले लेई, तब जाई। पता नहीं गाड़ी घोड़ा मिली कि ना मिली। अरे संडिलिया। माँ का भोला चेहरा। करे करीम मौसी के लिए गाह ले जाए। करे, ई जब चक्की पे लेके जाए के रहा, त कौनो बोरा ओरा में भर के चावल कैसे ले जाते, चक्की पे ले जाते का? अरे बुढ़ऊ, हमार माई मंगैले रही ले चावल, काले रही ले 1.5 किलो ले चावल, तुम्हें लेके जाते। ई 1-1.5 किलो है? हाँ। 1-1.5 किलो है गए, उठत है ये ना है, 1-1.5 किलो लेके जात है। और ते कहाँ जात है? हम नैहरे जात है। का करे? राखी बांधे। बाप रे बाप, राखी बांधे जात हईन। 5 दिन पहिले राखी बांधे जाबू तू? हैं? हाँ, तो जाब ने, हमार नैहर बाटे, हमार माई बोलैले हउए, तो जात हिला। हाँ, तो ठीक है, 5 दिन पहिले कतौ जाई जात है, राखी के दिन जाई, हम कहे ही ना, कुल मिला राखी के दिन जाई है, और ओकरे बिहान भर तुरंत आई है। नहीं, तो हमें 2000 रुपया देत है कि नहीं? हम जाब तो जाब, आज ही जाब। 2000 रुपया चाही? हाँ, 2000 चाही। और हे कथा बिना लेके जात है चावलवा? खाए बिना। खाए बिना? मतलब 5 दिन बैठ के वही जाबी त खाबी? ई बुढ़वा कैसे समझाई कि हमार माई मंगले बाटे चावल। अरे त 5 दिन पहिले जात हिला त चावलवा खाइब ने। हे भगवान, तू अपने का करे, एक का करे चावलवा खाली ले जात है? आटवा ले ले 10 किलो, ओकर बाद हरदी, तेल, मसाला, दाल, सब्जी कुल ले जो ना। ई कुल माई ना मंगाए रही, बस चावल मंगाए रही। तोर माई चावल मंगाए रही? हाँ, काले रही बहनी आवत है तो 1-1.5 किलो ले चावल ले लेइए। बाप रे बाप। ई 1-1.5 किलो हो रे, हैं? हाँ। करीब मौसी के लिए गाह ले जाए, 15 किलो से ज्यादा चावल है और 1-1.5 किलो है। अच्छा, ई बताओ, तोहरे माई बाप के दे के बजाय यहाँ से मांगत है रे, हैं? ए बुढ़ऊ, ई बतावा, जब गड़िया भर के वहीं से लेके आल रहा, तब ले जाए में तोहार काहे करेजा दे फाटत बाटे? मतलब, जितना बियाहे शादी के लेके आए रहे, उहे सुल करत है का, ले जाई पहुँचाए, पहुँचाए? हाँ, त हमार नैहर बाटे, हमार आदमी कमाई के देत बाटे, हम जौन मन करी तौन ले जाके पहुँचाई। मनई के यहाँ ना चले, यहाँ उ कुल चले ना, बताई देत हई। और जाए के हो अगर ना, त राखी के दिन जाए के हो, नहीं त जवन उ तोहर, जौन धनवा में घसिया बढ़ा, त तोहर मौसी अइहे निरावै, उ कुल निराई साफ करबू, तबई चवलवा जौन भर भर खात है और कहत है अपने मौसियाने ले जा ना, तबई होई पाए, ऐसे ना होई पाए। तू हमें पैसा देबा कि ढेर फुटानी हमसे बतियैबा? पैसा वैसा हमरे पास ना है, भतार तो वैसे ही तोहई सबके मेकअप बिना भेज जाता, साड़ी बिना भेज जाता, तू ही से मांग नहीं सकत हो, हैं? का चेक करत हई? यहाँ लग पैसा बैठा है का? हमें पैसा चाहिए, हम ना जानित, हमें नैहरे जाए का। पैसा ना है, जाए के पहले वह बोकरी जौन चिल्ला तो ओके ले जो खेते में बांध और भैंस खूंटा पर से ले जाए के वो खेतारी में बांध चराई। हाँ, तो बकरी चरावे तोहार ना आली लाई, जान ले बुढ़ऊ। बकरी चरावे ना आई हो? नहीं। हैं? बैठ के आई हो चौधरियाना करे का? हैं? तो का तू चौधरियाना करत है का? आय? एक चीज बताई दे, नैहर कौनो ना जाई, चल निकल, चल निकल, काहे ना जाबै, जाबै करब नैहरे। हम तो जाबो? जाब, हाँ। तुरंत चला, राखी के दिन जाए खाओ, नहीं। राखी के का? जब आज तैयार है तो लेके जाए। ई कहाँ जाए? चावल ना जाए। काहे बिना ना जाए? 15 किलो चावल तू लेके आई हो, जाबू अपने नैहरे लेके। करे, 1 रुपया तो लेके आवती नहीं वहाँ से, इतना भर भर चावल कुल नैहरे पहुँचाई देता। हाँ, तो तू ही कहाँ बड़ा रुपया देत बाटा, वहीं से रुपया जौन है कि इंतजार करता रुपया मिले। तै जो, चल निकल, चावल ना जाए। नहीं, चावल जाए। चावल ना जाए। चावल कैसे ना कैसे जाए चावल रे? हैं? हम इतना मेहनत करे है, मेहनत कई कई के खट के, तब जाए के काट के दाए के रखे है, और तू ऐसे सेतियम लेके जाबू? नहीं, हमने ना जाए ले, खेतवा में जाए ले, लइका खिलाई ले ने। हाँ, त खात हू कहाँ से? मौसियाने से आवत है तोहरे, हैं? नहीं, तोहार हउआ, तोहरे ना खाती ला। कहा थी छोड़ दे बुढ़ऊ। कतौ जाए ना, चल निकल अब। और पहिला नंबर, राखी के दिन जाए को, चल, चल, चल घरे चल, चल, चल। अरे मौसी के लिए ले जाए, चावल ले जाइहैं। अरे बाप रे बाप, देखी पन्नी, कुछ कमी तो नाई बे। उसे लगभग कुलिये ले ले है, बस खाली बुढ़वा से चली 2-4 हजार रुपये ले ले, लेके तुरंत चली एकदम। हाँ, तेरे पहिले गिर जात है। बतावा ला। ए बुढ़ऊ, तनी ई कहत रहे थे, 2-4 हजार रुपये देता, जात ही राखी बान्है। राखी बान्है? यही बगल आओ, यही बगल आओ। कपड़ा हो, कपड़ा। अच्छा, केसे पूछी है, जात ही रखिए बान्है? अरे फोन करे रहे ना, पूछे है। केसे? अपने आदमिया से, और केसे? तो ओ मालिक है कि हम हई, हैं? तू हमार भतार हा कि ओ है? के हा? अरे, घरवा के मालिकवा के है, हैं? हाँ, तो घरवा के मालिकवा कपड़ा हा, कपड़ा। एक मिनट रुक, देख ले कपड़ा है का है? अरे। रुक, एकरी हरामी का आँख मारे। करे, ये अचार का करे बिना लइ जात ही? उ रस्तवा में भूख लगे, कुछ खरीद के खा ले, पाव रोटी रोटी। अच्छा, अच्छा, एक मिनट रुक। ई तेलवा केथा बिना ले? उ हम कहे हुआ, मतलब, कौनो चीज के जने कमी ना होई हम्मे ने। अच्छा। बाप रे बाप, भाई, काल जवन रिफाइन लिया है 2 लीटर के, ई का होए? हाँ, ते खुला तो बाटे, देखता या। ए, इतना खाली बाया, देखा। ई का करे बिना लग जात है? पूरी छाने में राखी हो ना। और ई फुलकिया केथा बिना लग जात है? हमके अगर फुलकी पानी खाए के मन करे, बनाए ले। और ई प्याज? अरे तो फुलकी में डलात ना। और ई केथा बिना लग जात है सोयाबीन दवा? सब्जी बिना। बाप रे बाप, आस्ता पास्ता, पास्ता, मैगी, धनिया, मरचा, ओकरे बाद नमक और एक पैकेट बिस्कुट, मसाला। करे, कहे होती, पूरा बियाहे वाला पूरा लिखवा देती सामान। चिप्सवो लिहे है और बासन माजे वाला साबुन लिहे है और नहाए वाला साबुन लिहे है और हमारे भतीजिया मांगे रहे काहे नमकीन लिहे और लिहे है और हाँ, एक खोखे भी तो पर्स लिहे है। अच्छा, ई बताओ, ई पहिले बताओ ताई, इहाँ का दुकान उकान खुला है का कि यहीं से बांध के गठरी आराम से लेके जात है? हाँ। अबहीं ताजा ही कुल सामान ले आए हैं कि कम से कम एक हफ्ता 15 दिन खर्चा चले, और ते बांध के नैहरे लेके जात है। अच्छा, ई बतावा, अब तन्नी से बुखार हो जाए, फटाफट एकदम सुई दवाई करवावे लगबा। कमा कमा नहीं भेजत है ना, तो उनकर फर्ज है तो मतलब देखभाल करे के ना, तो इसे हमरो फर्ज है देखभाल करे के नहीं? हमरो फर्ज है देखभाल करे के ना, तो हमहू ले जाते आराम से बनइहे, खियइहे, खइहे, उनहू सब हमहू खाबे आराम से। हाँ, खइहे बनइहे ना। सुन पहले, भर, भर अच्छे से। तेलवा अड़काई जाए, तेलवा अड़काई जाए। हाँ, भर, भराई गए ना कुल बढ़िया से। अब तोप दा। हाँ, तोप देत है, रुक, धर है। करी मौसी, ए, हाँ रे, पागल कतो के, करे, ई कुल सामान तू लेके जात है, अपने मौसियाने राखी बांधे जात है तो धन कि हमार घर लूट के ले जात है, उन्हन के घर मौसियाने भरे। राखी बांधे, नहीं घरे जाती राखी बांधे के। हाँ, तू है, हट। तोहर राखी बांधे जात है कि पूरा हमार संसार लुटाए के जात है रे? जे तोहरे बहिन बिटिया के ना नेड़ा, तो एक बार लूट के ले जाए। हम जाए था, लेके जाए था। इहाँ तू अचार, मरचा, लहसुन, पियाज, धनिया, तेल कुल लेके जाबू तू उहाँ, तब तोहे खाना मिले, नहीं ना मिले। हाँ, तो जा, तो का खाबे उहाँ? ना रहे तब? तो का करे जात हऊ? इतना ही शौक हो, तो का करे जात हऊ? यहीं बुलाए ले भाई। तोहरो कह दी, केहू ना आए। तोहरी किना लाद के केहू ना लेके आवत यहाँ, और धान निरावे के पहले। तोहरी ना केहू ललचाहा ना, लाद के ले जाए, हम ले जाए था पहले घरे। या, एक मिला पानी। 15 किलो चावलवा लेके जात रही और तै आए है पूरा घर आई, तो यहाँ का सब उपवास करे रे? हाँ? अरे का हो कक्का, वो दिन त बलात्कारिया के पतोह एक तनी सामान ले जात रही अपने नैहरे, कहा था कि ऐसे नाहीं वैसे, तहार पतोह देखा, पूरा एकदम घरवा सामान उठाई ले जाता। तैके के कहेस यहाँ आवे के? हाँ, तो पहले ई बतावा, कैसे? बहुत फौकत रहला हमार पतोहिया, बिना पूछले के सामान ना छुअतला, बच गई ना, तहूँ को लूट के ले चल जात। 15 किलो चावल लेके जात रहे, लेकिन जान के रहा तो काक बोरा ले जाए के चाहत रहा ना। ये देखे, कायदे से तोन्हन और चल के पहले धान निरावा। अब भाई 5 दिन राखी है, ओकरे बाद जाए। अरे हे! ले, जा। ओन्हई तो देख लेब, उनके घरा जाए के मारब घुस के ओन्हई। और एक चीज ही बताई देत हई, तोन्हन के जाए के ना हो नैहरे, अब तोन्हन घरे चला, घरे चला। 5 दिन बाद जब जौनी दिन राखी रहे, वही दिन जाए के, पहले खेते में चला धान निरावा। तू मालिक है का? हैं? तू मालिक है? और का? हम मालिक है अपने आप के। और हटा, सामान ले हमें जाए दे। मालिक ना है, चल, चल घरे ला। हट। हाँ, तो समझ लिया, राती जोड़े मड़ई सुता रहा बाप, फूक देब जर जाए। हाँ, तो कौनो दिक्कत ना है, तहीं बरबी खम। अरे तू जोड़े रहबा। लात खाए जाबू अब भाई, बता देत हई, तब उहे सब कहे कि साल भर के त्योहारे जात रही त मार देस बुढ़वा। हाँ, तो इहो सबके जानकार है कि पतोहिया निहुरा के मार देस बुढ़वा के। चल निकल, निकल। एक मिला आई है, ठिठिहरी के नाई उले। बतावा, एनहन घर बर्बाद करत हन कि, हे भगवान, सोचा, एतना चावल ऊ लेके जाता, पूरा जवन साँझे सामान लेके, सलाई फलाई कुल इकट्ठा ही लेके चली जाता, ताकि आग बारे से लेके हुरई तक कुल सामान एमा रहे। करीम मौसी के लील गा ले जाए, एनहन घर हमार बर्बाद करे आई है कि एनहन घर बताओ बसावे आई हन, का बताई हम। हे भगवान। अरे हे, हे! जा, तोहार दूनो जने ठिकाना यहाँ लगे ना, बताए देत है, तू सब आवा। अब तो हमारा तू सब देखत जाब ना, सिस्टम हमारा। अब जा तू सब गहू राखी बांधे ना, बतावत है हम। सुना, सुना, सुना। हाँ? एक काम करा, हमार सामान तू दे दे, आपन सामान तू ले ला। हाला दीदी। और बहुत एका समझ ला, हिम्मत कई के बुढ़वा से लेके भागे है। वैसे भी जब तोहके लेवन के रहा, तो एक बोरा लेके चाहत रहा ना, कौनो जरूरी है ये 2-4 किलो चावल लेके? अरे दीदी, तो का करी, भैया बुलाए रहे हमके, गड़िया लेके आयल होते, तो एक बोरिया भर दे होइत। रहा 5-6 कुंटल चावल होते, बुलाए के नहीं भैया के टेम्पो में लेके आवा, एक आध कुंटल लदाए ले जाए आराम से। अरे बाप रे बाप, इतना बुढ़वा अगर देख ले तो बौरा जाए, ओकरे हार्ट अटैक आ जाए। बुढ़वा जौन समने को लिया रतिया के, हाँ? जौन कुल मंगाए रहे, बुढ़ऊ राशन सामान ना लेहे आवा, तू बहाना के मंगाए रहे ना। अच्छा, लेके जाए बिदा? और का? तब बस हम कहते कुल घरवा में समनिया बाटे, दीदी कैसन बुढ़वा से आर्डर पे आर्डर फरमावा। जवन रहा उहो, जवन ना रहा उहो, कुल मंगाए रहे, मंगाए के बाद जब बुढ़वा लेके आए तो के रखे रहे आराम से, फिर लेके जात ही नहीं घरे। ओहो बकचोदवा जौन बा, ओकर जा। हाँ? आन तेल वाले भाग गन, तेलो ले रहे, 2 किलो तेल और 1 किलो ऊ वाला तेल रहा, कड़ू के। कहो दीदी, बड़का गलनवा तो रखल रहल घरवा में ना। कैसे जाता है? हाँ? कैसे जाता है? तू हूँ कह दे हो तो भैया का ये होतन लेके टेम्पो उम्पो। हाँ, तो चला, वो कुल बाद में जाए ना भाई, एक ताज ले ले है ये की। हाँ, तो इतना 5 दिन के खाए व्यवस्था एकदम पूरा कर ले हो। हमें देखा, माई हमार चावल मंगा ले, हमारे 5 दिन के ना आए। हाँ? एक आध महीना खर्च ले है, देखा तू या। अरे मसाला देखा बाप रे बाप, कुल मसलवा ले ले चुलिया में के। और का? या हुआ, डबल अच्छा हाव। या। एकदम बहुत बढ़िया कैले हो दीदी। आवे के बाद तो बुढ़वा मंगाइबे करी। हाँ, तो मंगाइबे करी। हाँ, बुढ़वा मंगाई तो फिर हमने बनावल खा लिया। देखा तू या। ए, आधा किलो है ना? हाँ। तब का, ई तो एक महीना का छुट्टी है। आराम से प्याज व्याज, ओकर बाद चिप्स फिप्स कुल है, कुल भर ले है। कहो दीदी। सलैयो ले ले। सलैयो ले लियो? लेकिन हाँ, एक मिनट, हरदी ना ले है। हरदिया पूरा फेंक दिए तो हाल चुलिया में। ध्यान ही ना आए, बस आज हमारे कुल भरे रहे इतना, इतने लिख भाग ले हम ना, ध्यान ही ना आए भा हमारे। अरे दीदी, तुम्हें लेवा ही चाहत रहा। और हाँ, गजोधरा का मंगाए हो ना? अरे चला, तू तुरा हो नहीं ते। इनके देखा लौकत रहा बाटे दिनों। तुरा रखे ले आया। आय? हाँ भौजी ले है। हल है तू आपन लाठी, हम दात है ना। कहाँ? अले तोहे लियाई ते तलम ना बैठा तला। हाँ, हे, हे हमार झोला, हला, हाँ, झोला मार ला। झोला ले ते बैठा तू। झोला ले बैठी? और का, तबे ने। अरे। कहो भौजी, हाँ? तू हूँ आ दे जात हो? हाँ, तब का आ जाई जात। काहे हो, तू ते एन्हे थोल के आई हो, तू हूँ पहुँचाई दे होई। हे देवर, हाँ? ऐसन है ना कि हम यही इंतजार करत है। हमरो बाटे चावल, जाता छोड़ के अइता, ओकर बाद हमें लिया चलता। इंतजार कर कर बुढ़वा आए, गाड़ मार चला जाए। ई बात सही कहा था। तला था ना, फोन तलू दबोहल थे लौतू ना, हम लिया आइ तोहे ना। चला ठीक बाटे, रखिए बाने में ना। एक काम करे ना, हमने पैदल ही चली है चौरे, तू अपन पिछवा लाद दा और हम अपन हे वाला यहाँ टांग दे। हाँ, तो वहीं चौराहा पर से अलग हो जाओ। तो अपन गाड़ी पकड़ ले, चल जाओ। अले नाही, तब इत्ते दने दाई पे यहाँ बैठ के। एक काम करा, आगे निकाल साइकिल, तोर साइकिल पे यहाँ बैठे हम ना हम तब। तो तू बैठा, हम एक्सपीरियंस वाला ड्राइवर है, बैठे को बता। देखा, एक्सपीरियंस हमारा ड्राइवर है तू। तब दाद हम दात ही धले रहा। अच्छा, चल, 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 चल। ए, आपन चावल हटाओ, हम जाती भाई, तू आपन समझाई। हे दीदी, लेकिन रखिया बांध के तनी जल्दी आऊ। नहीं, अब आइब हम, जब देखा कुछ सामान खतम हो जाए, तब आइब, नहीं फिर देखा जाए। कुल सामान तब हम आऊ जात, एक महीना के हम आऊ छुट्टी मार देबे। जब आओ अरे, तू थप फोनवा में बतुआ लू, ता ई हाँ, चला, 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 चला। तले है। चला तब तू आराम जा। चला, आराम से, आराम से। अरे, अरे, बकवा, उठाओ। अरे दीदी, का हो गल? अरे, उठा। उठा दीदी, उठा। यही से कहत रही, वक्त के साथे जा। ए, कहत है तोने पे कि हाँ, लिया चल थी भौजी, लिया चल थी, लिया कानी है, चाप दी है। ड्राइवर रहना है। पता था, बैठी कि नहीं बैठी है, का थाली वाली वही इधर उधर घुमावे ला तू, तू। भैंसी नहीं बैठी है तू। हमार गोल तमक। टूट गयो तब मजा आए हो, भाई तमकवे की है, हाँ। हाँ, ताई दे तो बैठे, ताई, ताई हिलावत हो, ऐथे, ऐथे। रहा तो कौन ले जा, तो कौन ले जा। हाँ, ला, दा तू, दा। हाँ, बिहान कर बहनी से अपने। हाँ, हाँ, ला, दा तू, दा। न करबा? दा, तू ला, दा, हम न करबा? नहीं ला, दा, हम जाई तब? हाँ, दा। जा, आज के बाद हमरे घरे अगर जहाँ लौकबा ना, अगर जहाँ हमरे घरे लौका तो फिर ना ऐसे मुँह से कहाँ मुँह तो हाँ, दा ना लिया इधर, दा। हम चली जा, तोरे भरोसे ना आए, छिन रहवा, तू रहवा। ठीक कहलन, बहुत बढ़िया कह दिहन। तू है लायक कहिया हुआ। नहीं भौजी, दाए दे, थीता ही हो गई। ओ तब बैठ दल माते ले। चला तोहे लिया चली भौजी। कोढ़िया नहीं तो हम चल जाबे। अले भौजी दाए दे, ओ नहीं ऐथे बहताए दे, तोहे लिया चलो आराम थे एकदम बढ़िया थे दानू। एक बारी कहा था हम तोर साथे न जाबे, ते लिया कौन के गिरैले है, हमें पता नहीं कहाँ ले जाके फेंक देबे। दाए दात है, हम नहीं खेल लिया ले। हाँ, जो अभी हमार चावल लिया रखा हुआ है, चली ले ले अपन चावल। काहे लिया चली? तू तो रहो, कितना आगे जाए। ए भौजी, ए भौजी। उ तो वैसे मजाक करत रहे, मजाक बैठा, बैठा लिया चल। अब वही मजाक करता फिर, आए? बैठा अपना मजाक चल, अब लिया चल। हमने कतो गिरे भी ना? नहीं, नहीं। बाई चांस अगर ट्रेन उठुआ आ गया, का कह जात हन? मतलब गाड़ी उड़ी अगर आ गया, तो ले जाके ठोक देबे, तब का होए? अरे नहीं भौजी, हम थाकत, थाकत लत्ता से लिया चलम। जौनी कहीं गाड़ी घोड़े ना आवत रहे। लथिया भुलाई तो लथिया हम ही ले आई ना। हाँ, सही कहा, चला। बैठा, चला। तली? हाँ, चला। हाँ, तली? हाँ, चला। तू राह नहीं दे। अरे बाप रे बाप। अरे, अरे, कैसे पहुँचते गइले? अरे ए भैया लोगन, जल्दी जल्दी आवता, तोहर लोगन के रखिया बहान ले, तो जाइत मेला देखे। हाँ, मेला, हमरे नैहरे के मेला इतना बढ़िया लागत है कि एकदम दिल खुश हो जाए देख के। देखिए, अच्छा, अनारसा त माला कुलहन के दे देहली, अब स्पेशल मिठाई मंगाए रहे, भाईन के राखी बहाने खियाओ बिदा। निकाल के हाली ली धैले ही। अरे हमारी माई। हम ओके कहले रहली है कि पट्टी वाली बर्फी मिठाई ले ले, तो चड्ढी ओकर सुना, चड्ढी लेके आल। अरे हमारी माई, का एकदम बकचोदे रहल का? बतावे करे बकचोदवा के हम चड्ढी से राखी बान्हब। हाँ। उन्होंने के सामने अगर ऐसे देख लेंगे तो कहिए कैसे नहीं दीदी चड्ढी लेके आइल हो। ऐसन बेइज्जती करवा दे बकचोदवा के हम जानत ना रहे इतना बड़ा बकचोद बाटे। बतावा, चड्ढी लेके आए गल, हम इन्हने के रखिया कैसे बहनब? का चीज की आई बना, सब कुलहन के घरवा में दे दे। ए दीदी, आज का लेके आई है? लेके आई है, अभी बांधत है ना, देखे। अच्छा। ए, गज्जो से राखी निकाला। ए दीदी, ई का कुकुरन ना आई, बगल, ओए बगल झांकत है यार। राखी निकाला। ई तहत है भौजी, तोहल बहनी वहनी ना लगतत है। हाँ, तो बहनी वहनी पटी तरह में जो भाई बहन कुल मिलक गए हुए राखी बांधाई। लेकिन एक बात है, तोहली के यहाँ पानी वानी अबही ना आया। यहाँ आज पानी ना मिले। तब भौजी, तैथन पदले तिनाइल हाथ है। तू तू पागल है यार। ऐसे बोलत ताई। नहीं, ऐसे नहीं, सही हउवे। पहले मतलब दिमागवा पे एकरे लग रहा घाव, चलावत रहा साइकिल, तब से हल्का फुल्का चेंज हो गया बस। तला था जल्दी बनबू तलबू कि हम दाई धले। का मांगा थी कब से? राखी मांगा थी, दा बान्ही। अच्छा। दे हाथ। हला। ई का ले आई दीदी? एके ऐसे ऐसे गोल गोल घुमा जाए का? लाखी है। लाखी है। एके टीका लगाई दे। अच्छा, एकर नजर झरबे का दीदी? अच्छा, हमरा झाड़ दे। कहिया त नदल ढाले लाग भौजी। हाँ। कहिया झाड़े लागे। राखी मांगे, राखी लिया, बांधे भी तो। ला, ला। हमरा मुँह में जला गा, गा। ले, तहूँ लगा, तहूँ लगा, तहूँ लगा, तहूँ लगा। दे। एक दिमाग को खुदहिन खराब करे बाटे और ऊपर से बकचोद मत। अरे का करी? एक कोशिश कर। राखी हो ना, राखी बांध जा चाहे जो। लखा जिन। ए बच्ची जरा। अब बढ़िया। अब मिठाइया लाओ, मिठाइया। रुक जाओ, चुप रहो, बता देती नहीं तो अब मार देब हम। अरे दीदी, मुझे सामान लाए रे। हाथ ले जाए ना, कमाए के बाद नहीं तोहर कमात है। ये तो बिस्कुट है, मिठाइया कहाँ? अबे कह देबे राखी बनैया। हाँ? बाऊ कह रहन भैंसिया छोड़ ले जाए। सही में? हाँ। हाँ, तो समझे कि अब मिठाई लेके आई। पहले मिठाई लियो तो पैसे छोड़ पादलन दे। थालन के घरे आए के थलवा हमहू पादल बन गए। पादल। अब हम जाते ही घरे। दीदी, आओ क्या? देखो, हाथ में ले, भरसा नहीं। पादलन के घरे आए के अब जाते। कहाँ गा? गा घरे, वो कहाँ गा? अरे दीदी, है रखिए, ऐसे रहे। ऐसे रहे, जाए के बढ़िया नहाए धोए के तैयार होके आए, अब संझा राखी मंगाए, अब तो मेरे नाई तैयार हो गए, देखो रे। हाँ, ठीक जो लगाए है, एक जो लगाए है, एक जो लगाए है, एक पूरा थुआ। वो बगल वाली भौजी लगाए रही है। ये जो रखिए कुल पोते है, जाए नहाए के बढ़िया से, और ये कुल छोड़ खास पे। अब ना, थोल पहले थोल, अब दांत है ना, अपने धले, अब ना, मोटकी भैंसियन की नहीं गाल ऐसे, ऐसे हिलावती आऊ। एक रुपया ले ले। वो रुपया ले ले। आऊ का? ले ले ना। आऊ का का लाए? ले आओ। ये प्याज का क्यों लाए है? तो गाड़ी ना बिदा, जो हग ना पाओ। बकचोद नहीं थे। तो कैसे गुल्लवा करब? दे ले, टोपी माल दे। लेके सुत रहा। बिस्कुट लिया था कि देखे पैकेट। और देख साबुन लिया है, नहाए भी था। इधर तक के भी पर्स लिया है, मेरा देखे जाए पर्स लेके। ये कैसे जाए? अरे तो बकचोदवा रे, ऐसे, ऐसे टांग ले, ऐसे आए, ऐसे आए। ये लवंडिया बना माम। लवंडी इसका थोड़ो है यार। ये देख सोयाबीन ले आई है। और देख, चिप्स ज्यादा चापत है ना, देख चिप्स ले आई है। छोड़। या, मैगी ले आई है, कुल सामान ले आई है। मैगी, हाँ, जब बनत रहा तब एक कटोरी लेके पहुंच जाबा, दे, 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 दे। होता है। हाँ, तो होए ना इतनी बड़ी बड़ी। और हम जब तक तो बिस्कुट ले अपने मन से ले, मेरे को बता देती है। कै दिन रहबे? हम रहबे जब रहब, जब तक मन कहे। अब जो खाना न लेके आओ, ओकरे बाद अब तब फिर ना बाजार से मंगाई, तब राखी बांधब। खाना में आज मुर्गा बनाबा। हाँ, तो का भजल का? खा लेबे? हाँ। बकचोद नहीं। ई तू रहबा ना, एक नंबर बकचोद है, पागल, हाफ माइंड रहे। लेके आ राखी, पता न, लेकिन हाँ, पैसवा हमार का करे? अब चला इनके घर तब बतावत ही हम। अब इनको ले जा पहले घर में रखी। चला बस कर।